बाबू, ए बाबू। का चिंटू? बाबू, हम जात ही कमाए बम्बई। बम्बई जात है? हाँ। और दुइ दाईं तू जा चुका है बचवा। का करे जाबा फिर? जाबा किराया भाड़ा नाश करे? दुइ दाईं गया, दुइये दिन बाद लौट गया। अब घरे काम धंधा फैले, अब तू फिर बम्बई निकल जात है। बाबू, अबकी ये कहा था हम कंपनी में काम करत, अबकी बढ़िया पगार लगवाई, अबकी नहीं आए। इनके साथे जात है? हाँ। का करत भैया? कंपनी में काम करे से। कंपनी में काम करत है। जाबा तब इनके साथे? हाँ, इनके साथे जाई, कहा था अच्छा पगार लगवाए देबे, अब कौनो चीज तकलीफ ना होए। हाँ, ठीक बचवा, जात है, हम अकेले खटब, लेकिन जाया पैसा भेजे जाया और दुइये दिन बाद जिन चला आया फिर। नाही बाबू, अबकी 2 दिन बाद ना आइब, अबकी कमाए के आइब। कमाए के अउबे? और का, अबकी एकदम माला माल कई देब। हमार दुख दलिद्दर दूर कर कुल दूर कई देब अबकी हम। हाँ, जा, ठीक बा, जा। बाबू, भड़वा दे दे। भड़वा हम ऐसे लेबे? हमरे लगे ना आइबे। अच्छा, ठीक, जे अपने माई से मांग ले, अबकी हमार भाड़ा व्यर्थ ना जाए के चाही। नाही बाबू। जाए जाबा, 2-2 हजार रुपये लेके जाबा, नाश कई चला हुए, एक लौटत ना भाड़ा। कैसे कैसे हम खेती में काम कर कई कई देत ही। नाही बाबू, अबकी कमाए के आउब। कमाए के आउबे, जा माई से अपने मांग लो, थैली में बा ले ले। ठीक बाबू, जाते। जा, जा, देखब अबकी तोहार। रोज बम्बई तैयार है। ए, सुन, सुन, सुन। का बाबू? का भा, के चला है? बाबू, गबई नहीं आए के चला का हुआ है? का भा? का भा बाबू, का बताई, टिकट लेके जैसे ही गाड़ी में बैठे ना, हाँ। वैसे बाबू पिंकी फोन कइ देस। हाँ। और लाग खूब रोवे। अब इहे जान ल बाबू, ओकर रोब सुन के हम सीधे हियाँ आइ गए, ऐसन लाग के करेजवे फाट के निकल गया है। करेजवा फाट गया ससुर, पिंकी एक मोहात है। भाड़ा किराया हम दे, तीन तीन दाईं तू गया है। दे पैसा हमार जोन लेके रहे। बाबू, पैसा ना है बचा बा। का होई गे? का होई गे का? टिकट ले ले, टिकट वो वापस ना आए भे, और जौन बचा रहा बाबू, पिंकी बदे सामान ले ले। ये बदे सामान ले गया, हम ये खेते में खट खट मजूरी धतूरी के कैसे कैसे कमाए, घरे में पैसे धरते, और ये ससुर पिंकी ये सामान ले आवत है। पिंकी ये मोहात है, करेजवा फाट गया बेन कर। ससुर जब तक जिए तही ने, तब तक तू पिंकिये के मोहाइ ले, पिंकिये तोहई मोहाइ ले। ना रहब सरऊ, तब पता लागे केतना तोहई पिंकिये मोहात बे। बात तो सही है। तब पता लाग जाए, मांगी भीख न पउबे सारे जौन करतब। पिंकिये के मोहात हन। और जौन का रहा तोहरे सथवा ऊ? बाबू, वो चला गए। ऊ चला गए, ऊ अपने पिंकिये के नाय मोहान। ओकरे नाय पिंकिये है। पघारे जे फरगो लेके आ। चल खेते में काम कर, खट, तोका खटाइब, चला मजूरी कराइब तोहई। तब पता लागे कैसे पिंकी के मोहाइ जात। सरऊ पिंकी के मोहातन, बचवा जौन करत है न, ई कुल कई छोड़ दे यही। तब आ समझत है कुल। हमहू बहुत पिंकी के तोहरी के न्याय मोहात रहे।